दखिनहिया, ओ दखिनही पतोहिया, ये भतारी काटा, तोहरे मर्द के आवे के टाइम होई गए। नाई खाए का नाई सही, लेकिन बर्तनवा त धोए माज के रख दिया। हे पतोहिया, ललकी मोटकी दखिनही कहाँ है रे? कौनो ना बिलगाती है बहिनी, कौनो ना। हाँ बहिनी, मने अनका लोग ऐसन अलगर्जी हैं, ऐसन अलगर्जी कि गरज ना पड़े त कौनो काम ना करिहैं रे, अनरन का पियास ना लागे, आ पानी ना भरिहैं। का बताई, अब हमार बेटवा हुआ हमें पीरा बाटे, यही के नाते हम बनाई दिहन छोला पूड़ी पनीर पालक, लेकिन ई दखिनही हमसे गुस्साई गई घुघुटाही। वका खुद सोचे के चाही, सासू अम्मा तू करो जौन तुहे करे का है, हम नाई करब सासू अम्मा, हमार मना नाई पा रहा। लेकिन नाही, अरे हम सास होई त तनी भरी इज्जत त करे के चाही हमारी, लेकिन नाही, सोचती है खाली सासू अम्मा इज्जत करे त हमसे होई पाई? बिल्कुल नाही। हियाँ बहिनी, कौनो मेहमान वहमान आए हैं का? ई टेम्पू काहे ठाड़ी हमरे मोहरवा पे? पतोहिया, हो मोटकी, बनवरिया, कहाँ है रे तू ना? कहाँ है? का होई गए सासू अम्मा, काहे ऐसा नटी फारती है? अच्छा भतारी काटी नटी फारती है। देखी, ये टेम्पुइया पे किया आए बाटे, त जानती है, केहू के रिश्तेदार उश्तेदार आई हैं कि तोरिया केहू आए है, किया आवा बाटे, बताई देता। सासू अम्मा, हमहू के ना मालूम किया आए है, तोहारी कहूँ भैया भौजी तो नहीं आए हैं। मजाक, मजाक हमसे, मस्ती हमसे। भतार काटा चेचा दबाई देबै तोहारी अब्बे। अब्बे दबाई देबै चेचा, बनवरिया ना बचाई। दबाई दे अम्मा, दबाई दे, हम ना बचाइबे, दबाई दे, हम तो चाहते हैं यार। चुप दहिजरा कइ पूत, चुप। आग लाग जाए, अपने तो कहे रही चेचा दबाई देबे, तो हम कहेन दबाई दियो। हाँ? अब चुप काव करत ही अम्मा? तो हम कहेन तो एके मतलब ही नहीं है, तहूँ बोलबिए। मार डारब जानी जाए, ढेर हमसे बाज बाउता। आग लागे, हम कब बाजेन? जा ही सास पतोह जौन करे के तौन सुलह कर, हम जाती है। तोहरे लोगन के बीच में बोलब गुनाह होई जाती है, गुनाह हम। बतारी पतोहिया के आए है रे? राम दे सासू अम्मा, हमें जो मालूम होता तुहे बतौते नहीं। वीरेंद्र! हाँ रे पतोहिया, उहे आए होई, दहिजरा क पूत पचिलारे फोन लगाए रहा। चले, चल, इतना टाइम लग गवा का आवे में? हम तो मान लिहे रहन कि दहिजरा क पूत बहाना बनावत रहा, झूठ बोले रहा। सासू अम्मा कहाँ होइहैं तब? हाँ? चलो, चलो, हमन अगाही चला सासू अम्मा, दखिनाही के आवे से पहिले गही खेते घूमा। कोहा बनावे के रहा, लहसुन का धनिया बोवे के रहा, तो ललका दखिनहा कोहिम लपटुआई दिया है, यानी चलो हमरे निपटाई लिया जावा जाए, का है, का माजरा है। चलो सासू अम्मा जल्दी से, नहीं आउते हुई उहा। चल, खुशखबरी रही तो बताइब दखिनाही का, अगर बुरी खबरी रही तो बइलाई देबा दहिजरू क पूती का। घर में हले ना दियाबा, चौखट नांघे ना दियाबा हम। हाँ सासू अम्मा। हे सासू अम्मा, सासू अम्मा, मजे मजे चला, मजे मजे। हाँ? अरे रुकी जा रे, रुकी जा, हमार बेटवा गलत काम नाई कइ के आ होई, त कम से कम यार के थरियावा त लई लिए दे। हे बीरेंद्र जी, बीरेंद्र जी, अम्मा कहाँ रह गई तोहार भला भाई, अबहिन तक बहुरी ना? हाँ बीरेंद्र जी, मैं भी यही देख रही हूँ, अबहिन तक तुम्हारी अम्मा आई नहीं। दीदी रे, जब तोका आवत है गवारी भाषा बोले, त कौनो जरूरी बाटे शहरी का भाषा है का? हाँ, गवरिया बोल ढारा। तोहरे दोनों बहिनी हर वखत लड़ता ही रहती हौ। का चाहती हौ अम्मा, हम बइलाई दें घरा से? बिल्कुल ही नहीं बीरेंद्र जी, हमरिया काहे चाहब? ए बीरेंद्र जी, हम लोग नहीं चाहते कि तुम्हारी अम्मा हमको घर से बइलाई दें, जाने? बइलाई दे नाई, अगर तू अपन भाषा यूज करती हौ, त बइलाई दे नाई होई, भगा दे, भगा दे होई, भगा दे। चला, चला, अब हमको पढ़ना ना पढ़ाओ, हम भी पढ़ी लिखी हैं, वो भी इंग्लिश क्लास की लड़की। हाँ, पढ़े लिखे हई तोहरे लोग, उ त हमहू जानिती है, लेकिन हाँ, हमारी अम्मा तनी गाँव का हुए, तवनिका आगे गवारी भाषा बोलियो, इंग्लिश ना झाँकियो, अउरी तय अउरी, तनिक प्यार मोहब्बत से, एतना प्यार अम्मा के हमरे देखाया कि तोहरे लोगन का मोहाई जाए हमार अम्मा, मोहा। ओ बीरेंद्र जी, तुम्हारा मिशन ना कंप्लीट होगा, कोई परेशानी की बात नहीं है। हाँ बीरेंद्र जी, तुम घबराओ बिल्कुल ही ना, हमारी दीदी भले झाँकती है इंग्लिश, लेकिन तोहरे अम्मा के सामने अब्बई देखा, तड़ा तड़, तड़ा तड़ गवारी भाषा बोली है अब्बई देखा। तोहरे लोग गवारी भाषा, गवारी भाषा का लगाई हौ? देहाती भाषा नहीं बोल सकती हौ? आय? का तुहे लागती है हमरे गवारी हन गवार? माफ कर दो बीरेंद्र जी, हम लोगों से गलती हो गई। हाँ बीरेंद्र जी, माफ कर दियो, गलती तो होई गई बाटे, हमरे गवारी नहीं बोली थे, मतलब देहाती भाषा। बीरेंद्र भैया, ओ बीरेंद्र भैया। देखा, देखा, हमार भौजी आवत ही, भौजी। वनहू के आगे तोहरे लोगन के अच्छे से बन के रहे के पड़ी। काहे कि हमारे भौजी अगर खुश, त माई खुश, माई खुश त दादा खुश, दादा खुश त घर भर खुश। बस तोहरे लोगन का दिल जीते के बाटे है हमरे भौजी का। ठीक है बीरेंद्र जी। हाँ भौजी, यहाँ हयन भौजी, हाँ। ई क्या हुआ बीरेंद्र जी? पहचान का हुआ बिरंदर का आइन है ना। सासू अम्मा, जाके बिरंदर के आरती उतार लियो, आ दखिनाही आई जाई तो कौनो प्रॉब्लम नहीं बाटे, कौनो जरूरी थोड़ी ना कि बिरंदर के मेहरारू हैं दोनों जनी। ए तो हमहू के लागत है, हम अपने बेटा पर नाज है, नाज, गर्व तो बहुत ज्यादा बाटे। जानत ही हमार पतोह, हमार बेटा अपने मेहरारू का, अपने माई का कब्बो धोखा ना दीहैं। यही के नाते हम कहित है, बीरेंद्र पे हमार भरोसा बहुत ज्यादा है, इतना ज्यादा कि उम्मीद कबो टूटी ना। हाँ ठीक बाटे, ठीक। अब ढेर तारीफी ना करो अपने बेटवा के। अगर दखिनाही यानी के दोनों जनी के संगरिया, भले कौनो रिश्ता नहीं बाटे दोनों तीनों जनिया के, अगर संगरिया देख लीस ना तो ओकरिया है जौन ज्वालामुखी बाटे गुस्सा के, यस फाटी, यस फाटी कि तू समेटी, साथ में हमहू समेटी। और इत बीरेंद्र का त यस लपेटी, यस लपेटी, कब्बो हवा निकर ना पइहैं। पतोहिया हमें मालूम बाटे। तो हंसा ना, जाके आरती उतारा, आ इनके दोनों जनी का पानी दाना पियाई का, कहि दा जाए अपने घर। ठीक है रे पतोहिया, जैसन ते कहा। अरे हमार ताता, ताता, अरे हमार ताता, दुइ दू मेहरारू, दुइ दू मेहरारू बपई है, एक मेहरारू तो हमसे समरत ही नाई, तीन तीन मेहरारू राखी बपई। आई गए अपने काली जबान से काली बातें उगुले। कौनो जरूरी है कि बीरेंद्र के मेहरारू हैं दोनों जनी? हाँ? बीरेंद्र भैया पे हमें यकीन बाटे, जानते हो संगरी आई हैं इनके दोनों जनी संगरी, मेहरारू नहीं है बीरेंद्र भैया का। गलत समझे रहन रे, हे हमार मोटकी मेहरारुआ, हम्मै तब लाग बीरेंद्रवा तीन मेहरारू रखी, हम यक्के मेहरारू, जानत है बड़ा भाई होई बड़ा। मजाक करत रहे, तोहार गुस्सा दिया कैसन लागत है, जैसे अब हम लील जाबू ली। लील ना जाबै तुहैं, निकल जाब खड़े, जाने कुछ बाव ना कराबै। और हाँ, हमसे पहले तो ललकी दखिनहिया सबक सिखाई दी। जाओ हमार मेहरारू, कही था मजाक करत रहे हैं। ठीक ही है, अब चुपाई माई का अपन मजाक अपने लगे तक रखो। यहरियन बहराए ना दिहा, नहीं जानत नहीं हम अब उनके आरती उतारी जात है, तो तोहारी अब देखा परछ देबै अच्छे से। का परछ दिया? तोहार सकल परछ देबै, निचवा है का अपने हाथे से। हमारी बेटवा, कितना बड़ा होई गए हमारी बेटवा। अम्मा, कब हम बड़ा ना रहेन, हम छोट रहेन अम्मा, इतना बड़ा तो रहेन। अरे हम बोलित है तो बोले दिया, कौनो जरूरी है तू बोलबो तब? हाँ बोलो माँ जी, बोलो, का बोले का है? मम्मी जी, बोला जौन बोले का है। देखा बहिनी, तोहरे लोग हमरे घर के नाई हुआ, तो तोहरे लोग हमें मम्मी जी ना बोला, माँ जी ना बोला, चाची जी बोला, चाची जी। चाची हमरन के यहाँ के ना नीक भाषा हुए। हाँ, हमरे यहाँ महतारी का महतारी बोल जात बाटे, सबके नाई महतारी बोल जात बाटे, लेकिन ये आप तो हमारे महतारी हो ना। हाँ मम्मी जी, महतारी हो हमार। तोहरे लोगन का बड़प्पन है बहिनी, हम महतारी कहती हम, लेकिन हम माई कहे वाली बहुत ही हैं। तीन पतोह ही हमरे, चार बेटवे ही हमरे, तीन बिटिया हई हमरे, सब हमैया तो हमई कहती है, महतरिया अम्मई सब कहती है, लेकिन और हमई ना चाही बहिनी। अब एक बेटवा के बियाह बाकी है, खाली ओकर बियाह कराए देबू हमार पतोहिया हमई अम्मा बोली, और ना हमई के अम्मा बोले, 11 लोग अम्मा बोले के लिए बहुत ही हैं। हमारी लाला तुहे नजर ना लागे, बम्बई से आयो गोरहर होई गयो गोरहर। हाँ अम्मा, गोरहर तो हम होई जाती है, बम्बई जाई था, गउँवा में करियाई जाती है। अरे त गउँवा में घामे घामे रहबो, अब आई गए है धान काटे का है, चलो धान काटे। लेकिन अम्मा, कहाँ है ललका भौजी, कहाँ है, नाई बिलगाती हैं? अब बेटा ललका भौजी है तोहरी मेहरारू, गा बाटिन खियते, खियता गोड़े, लहसुन हसुन बोवे घर। क्या बोली मम्मी जी, क्या बोली इनका मेहरारू? कौन है इनकी मेहरारू, कौन है? मजाक करती हैं, तोहरे मजाक के ना समझ ही आवत। ए बिटिया, मेहरारू तो मेहरारू रही है, क्या है क्या नहीं है, ऐसे का मतलब तोहरा लोगन का? तोहरा लोग जहाँ से आई है वहाँ जाए के बाटे, और का? मतलब क्या है आपका मम्मी जी? हम लोग कहाँ जाएंगी? हम लोग यहीं रहेंगी ना? जा बहिनी, आगी ना उगुलावती हमरे मुँह से त नीक रहती। अब जहाँ तोहरे लोगन का घर दुआर है वहाँ तोहरे लोग जाए के रहबू। ई तो हमार घर हुए ना, हमरे बेटवा पतोह के घर हो। तो हमारी मम्मी जी, हमारे माँ जी, हमरो तो आप ही के पतोह हो। का भय रे अम्मा, मुँहा काहे बाइली है? अरे मुँहा बाई ना, भतारी काटिन गजब मजाक करती हैं हो। क्या काटिन? क्या काटिन मम्मी जी? भतारी काटिन, भतारी काटिन, जानी भतार काटा के बिटिया, हाँ? गारी दिया हम तुम्हें गारी। माँ जी गारी दे चाहे जवन दियो, भाभी जी आप भी गारी दियो, वैसे आप सबके आशीर्वाद चाहिए अम्मा। बड़े भैया, आप दोनों जने के जोड़ी बहुत ही अच्छा लागती है। उ तो ठीक ही है, हमन का जोड़ी भगवान बनाइन है तो नीक लागता है, इंसान बनाए होतिन तो नाई नीक लागत। हाँ, नीक लगेगा ही तुम लोगों की जोड़ी, एक मोटा है तो एक पतला। का या मटकी, हमन का बेइज्जती कई दिस हमन के मुँह पे, बोलबे नाई कुछ रे सुसवा, अब ऐसे ठाढ़े रहबे? आय, तोका बेइज्जती कहिया से बर्दाश्त होई लाग? का बोली हम, हम तो समझ ही नहीं पाईती है, यानी कह लोग हुए तो हुए किए। कहा हमरे झिनकू के पापा, ई जौन बीरेंद्र दत्त चिदवरे ठाढ़े हैं, अगर दोनों मिला इनका मेहरारू आई है तो का होई हमरे दखिनाही का? नागिनिया नागिन हंसती हैं, बिख उगलत है बिख, ऐसे ऐसा बोलबे रे, ऐसा बोलबे अपने दखिनहिया के बारे मा? अबे आवे द, बताई थी। अरे दिमाग नाम का चीज ही नहीं है। जौने हिसाब से हमार भाभी कहती है, तुम्हार भैया कहती है, अम्मा का माँ जी मम्मी कहती है, वही हिसाब से तुम्हें का लागत है, बताओ? हाँ, अब समझिया ने। ते तो कमाल के है रे हमारी मेहररुआ, कमाल के है। अरे ये अन्हरिया तो। हाँ, वह हमहू तुमसे कहे चाहित बाटे। ये अन्हरिया कहूँ बीरंदर का मेहरारू तब नाई हुआ? चुप, तहूँ बोलत है ढियरी। ऐसन हमार भयवा कई ना सकती। हमार यहाँ गिरधारी का पानी एकरे में ना लागी, परछाई ना लागी एकरे में। ई बड़ा नीक ही है, हमें मालूम है, अपने मेहररुआ का बहुत मानत जानत है। का भय अम्मा, उतरती ना आरतिया? आ हमार उतार भय हुआ अम्मा, तानहु दूनो जनी के उतारी लिया आरती, बड़े दूरे से आयन है हमारी। उ तो हमहू को मालूम बाटे, बम्बई से आए हैं। हाँ तो मम्मी जी, देर में देर, अबेर में अबेर क्यों कर रही हो? हम लोगों को भूख भी लगी है, कुछ बनाई वनाई हो कि नहीं? बेटा, जो हमसे बदतमीजी करके कोशिश करबू ना, त जान जा, भले चप्पल ना पहिने हन, बेटवा के जूता निकाल के मारब, गाल छपी जाई। मन बड़ाई हमसे ना, आ तोहरे लोग का घर दुआरी जहाँ हुआ, वहाँ जा खाब खाओ। खाली हम अपने बेटवा खातिर खाब बनाए हैं, जानी? बेटवा खातिर खाब बनाने का क्या मतलब है? हम भी तो आपकी पतोह है ना, बहू है आपकी। वह बतिया बार बार एन्हरे उठत हई रे मोटकी पतोहिया, काहे ना सबक सिखौते हैं नानी का? अत्या तच्ची दूरा दही जरा कई पूत, का ठाड़े ठाड़े ताकत है रे, बोलते काहे नहीं कुछ, समझौते काहे नहीं हम मैं? का समझाई रे अम्मा, कौन देखत है तोरे सामने बाटे, सामने दूनो बहिन हुए बहिन। अरे बहिन हुआ, उ तो हमहू के बिलगाती है, एक ठो दी चुरकी बान्हे ही छोटी हुए, एक ठो एक चुरकी बान्हे ही, लेकिन एके मतलब ई नाहीं है हमार माँ जी बोली हैं। 10 दाई कह चुके हैं हमार माँ जी ना बोले, ना बोले माँ जी, हमरे 11 लड़का हैं माँ जी बोले खरती, लेकिन नाहीं इन्हन के समझे आवत। अगर ऐसे दतवा तू चिदुअरे रहबऊ ना, तो दखिनाही आई हथौड़ी ठोकी तोहरे दतवा, आ उखाड़ उखाड़ दी, आ कलुआ मारी तोहरे, जानत हो, जवन पहिने हसुआ ने का चैन, आ लटकाए हाथे में झोरा, हाथ गोड़ तूर दी मारी का। कौन मारेगा और किसको मारेगा? ये दखिनाही है कौन? दखिनाही एक पागल औरत है, तुम लोग समझोगी नहीं, तुम लोग पागल क्यों हो रही हो उसके पीछे? और हाँ, मेरी मम्मी है, इनसे इज्जत से बात करो, इज्जत से, ठीक है? हाँ, तो मैं तो इज्जत से बात कर रही हूँ, लेकिन तुम्हारी मम्मी गाली पे गाली दिए जा रही है, तो मैं कब तक बर्दाश्त करूंगी? हे दीदी, कौनो बात ही नहीं, मम्मी जी हुआ, माँ जी हुआ, गाली दियत है तो बर्दाश्त कर लिया, बड़ी है बड़ी। वाह रे बहिनी वाह, हई बिचवा में की तो बड़ा टड़ाका बोलती है, बड़ी बहिनी है, लेकिन इज्जत नाव का चीज ही नहीं एकरे लगे है। बेशरम होत रही बेशरम, लेकिन हई छोटकी वाली रे मोटकी पतोहिया नीक ही है, बहुत नीक नीक बात बोलती है, मीठ मीठ शक्कर घोलती है काने मा। Thank you माँ जी। तोहरे लगन के thank you हमके जा भाड़े मा। हम तो सोचत रहन खाना पानी खवा तोहरे लगन के पठावे का, लेकिन अब नहीं, पनिया ना दिया पिए का। जाओ अपने अपने घरे जाओ, जाओ। टेम्पू या तभी ठाड़ी है मोहरवा पे, वही बैठी जाओ, चली जाओ, जाओ। हम लोग कहाँ जाएंगी? तुम्हारे बेटे की वाइफ हैं हम, हम कहीं नहीं जाएंगी। आई बात समझ? ई वाइफ का मतलब का होत है रे मटकी पतोहिया? उ वाइफ मतलब वह जौन तोरे मोबाइल में के ललके मोबाइल में वाईफाई जाती है, उ है हुए? हाँ सासू अम्मा, वाइफ का शब्द है ना हम सुने रहन। हे सासू अम्मा, हमको लागत है उहे इन्हन का नाम बाटे वाइफ। वाह, वाह रे गजब का सास पतोह का गवारी जोड़ी बाटे। हम कहत एक दिन कलुआ सुने रहन पढ़त रहा, फादर मीन्स पिता हुआ था, मदर मीन्स माता, अउरी का होती रहा? सन इन लॉ माने दामाद होती रहा, आ ई जन वाइफ हुई ना, उ वाइफ के कहती रहा पतनी। हाँ अम्मा, पतनी। पता ही जरा का पूत, पतनी माने पतनी होत है, बीबी होत है, औरत होत है, जाने मेहरारू होती है, अर्धांगिनी होती है। वाइफ, वाईफाई का मतलब का बाटे रे? चुपाई मारे रहे, चुपाई मारे रहे, हमरे बेटा के पहिले से एक ठो पतनी बाटे, पतनी। ज्यादा पतनी पतना ना करे ना, मार के पतला कइ देबे और तुम है। ए बाबू, बाबू, हाँ, कह दो कि इनके लोग जाएं अपने घरे, इनके लोगन के हिस्सा खाना नहीं बनाए हैं, खाली तोहर हिस्सा बनाए हैं, अपने दखिनाही पतोहिया का हिस्सा। कहाँ जइहें अम्मा, निकल लो, तुम्हें मालूम है नहीं, हम बताई दिया चाहती है, हमारी मेहरारू हुए दुई के दोनों जनी, मेहरारू हुए हम। का कहते बच्चिया? का बोले रे तही जरा कई पूत? उ है जवन सुने रे अम्मा, ई बतिया सच है ना कि है झूठ? दखिनाही पतोहिया, नहीं संभारी पायन तोरे हमर देख गए। हे दखिनाही पतोहिया, अब तोका हमें अपने सकलिया कैसे देखाई बुरे पतोहिया। आई जरा कई पूत, हमारी बेटवा रहा बेटवा, लेकिन बेटवा कम दुश्मन ढेर डरियाई गई हो। मने कब सपनम न सोचे रहन, न सोचे रहन कि गदहवा दही जरा कई पुतवा, ई मेरी के करमवा कै ढारी दादा। जैसे जैसन कि बहिनी भैया आप सब देखत आए हो, हम टेढ़ बेढ़ रहेन, हमार बिटिया बनवरिया रहा सनकी दहिजरा कै पूती, आ गिरधरिया वही के देखा देखा मेहरारू लाए रहा, लेकिन बीरेंद्रवा कबो सपना में ना सोचे रहेन कि ऐसन करी। अरे बाप हो बाप, हमारी बेटवे दोनों बड़वर के दुई नंबरी रहे, तई दहिजरा के पुतवा 20 नंबरी डरियान। हे हमार पतोहिया, हम्मै माफ किहे, माफ किहे रे पतोहिया। का कहब, का कहब हमार जो से का कहब? अगर आई गई घरा हमसे पूछ ली सासु अम्मा दूनो मिले किया हुए, तो हम का कहब? आराम से सासु अम्मा, आराम से, अपने आप का संभारा हमार सासु अम्मा। अरे हमार दादा गंगा राम। या मोटकी पतोहिया, संभारी त अपने आप का, कैसे हम संभारी? दुई मिले आई है, एक ठो देसी कौआ मरहठी बोल बोलती है, आ एक ठो तो बड़ी मीठी मीठी बोल बोलती है। और वसे बड़ी बात तब ई है कि दुई कई दूनो बहिन हुए, बहिन, उहउ सगे बहिन हुए। तारी काटिन का मतिया मारा रहा, एक ठो शादीशुदा आदमी पर दूनो बहिनिया बियाह कैली हिन। अरे दादा दादा, अरे दादा दादा, हमार मुड़वा नाचती है। संभार अपने आप कै रे अम्मा, संभार। अरे दादा दादा, अरे हमार बाप, सिनवा हमार पिराई लागी दादाई। बड़ा जोरी ऐठती है, मड़ुआरती है, अरे बाप हो बाप। ना बचबी आज, ना बचबी। कुल के कुल हम्मै हार्ट अटैक से मरबे हईन, कौनो सुध न हईन हमरे घर मा। तनी भर छूट का दिहन, कुल तो बिगड़ गईन, बिगड़ रे पतोहिया। ऐसन ना बोला सासु अम्मा, हम हयन, ललका हई, दखिनहा हई, हमरे तीन जनी हयन, तुहे हमेशा सहारा देबा। सासु अम्मा! अम्मा, अम्मा उठ अम्मा, अम्मा, हे अम्मा, का होई गई तोका अम्मा? सासु अम्मा, ओ सासु अम्मा, का होई गई तुहे? उठ जा हमारी सासु अम्मा, उठ जा। बताई बहिनी लोग, भैया लोग, जब सासु अम्मा नहीं सहन कर पाई तो हमरे दखिनही का हालतिया हुई। हमरे त कुछ समझ नहीं आवत, आज से हमन के जिंदगी तबाह होई जाई, तबाह, एकदम बर्बाद होई जाई। अम्मा, हे अम्मा, उठ अम्मा, मर नाई सकत है ते। या भौजी, भौजी हाव, जब हम मेहरारू लइके आए त परछे वरछे के बजाय तू यहाँ भागी आयु न भौजाई। हमरे उम्मीद पर पानी फेर दिहिउ है तू। केतना तोहरे पर हम भरोसा करत रहेन, केतना तुहे मानत जानत रहेन। हमरे अखिया के सोझवा से एतना दूर चला जायो, एतना दूर चला जायो कि कबो आपन परछाई ना देखायो। नहीं ती जानती नहीं हो, हमरे दखिनही के दिला टूटी त मतलब हमार टूटी, आ हमार टूटी त जानत हो ना, भूकंप बवंडर नहीं, डायरेक्ट कयामत आई, कयामत। हमारी भौजाई, तुहू बहुत खुश होबू भीतरी भीतरी, दखिनहिया से तुहे छुट्टी जौन मिले वाला बाटे। अब तोहरे दुई दुई ठो आ बाटी दौरानी, जाई कवन का लोगन के आरती वारती उतारा। तोहरे मेहरारू का त मालूम नहीं, लेकिन अब्बई तोहारी आरती हम जरूर उतारब सरऊ। हाँ, बहुत मेहरारू बगैर बौरानी रहत है याओ। हाँ, यहाँ हमसे एक ठो ना संभरती, यहाँ तीन तीन ठो संभारी पइहैं, तीन तीन ठो। ए अम्मा, अम्मा रे, खुशी के मारा ते त बेहोश होई गए। अब दखिनही से तोका छुट्टी मिली जाई, काली कलूटी रही, जहाँ जात रहे तोर बदनामी होती रहा। दुई पतोहिया गोरहा रही हैं तोरी, त एक पतोहिया करिया कहाँ से डरियाई गई बेटा, वो इतना सुन्नरी है। देखे कतनी सुन्नर सुन्नर पतोह तोका खरती लाए हैं यार। अम्मा के यहाँ हालत का जिम्मेदार तुम है, तुम। बेहोश तो हई है, उनके हार्ट का बीमारी है, जानत हो ना, दिल का दौरा पड़ जात है अम्मा का, और तू दौरी दौरी दौरा दियत है। अंदर हो, तुम्हें हम बड़ा सीधा साधा समझती रहन, लेकिन सीधा साधा का तोहरे अंदर सा भी नाई बाटै सा। अउरी हाँ हमारी बेटवा, कान खोल के सुन लियो, अगर हमार पतोहिया जानी पाइस कि तू दुई दुई ठो बियाह कई के आए हो ना, त पतोहिया सूली पे चढ़ाई दी तुहैं। हमरे बताइब ना, हमरे ई बतियावा से छुपाइब। जेतना जल्दी होई सका ना, दोनों मिलिन के लइके यहाँ से चला जाओ। सकल ना देखायो हमें अपने पतोहिया का। का कुल बोलत है रे अम्मा, हम्मै अपने पतोहिया का? ई नहीं कहते कि हम्मै हमरे पतोहिया का। दिमागवा खराब कइ दिया हमरे सासू अम्मा का दिमागवा। अब चला जाए यहाँ से, जानत नहीं है अब्बा उठाई लेबा बस वटा वट। भौजाई हौ, जेतना हिस्सा बड़के भैया के यहाँ घर में बाटे, जेतना गिरधारी भैया के बाटे, जेतना छोटकुआ के बाटे, ओतना हमरा बाटे। त तोहरे लोगन का हिम्मत ही ना होई हमन के यहाँ बैलावे। तोहरे लोगन का बैलावा का त घुघुटारी का बैलावा, अब उ दूनो बिटिहनिया यही घर में रहिया, अब बिटिहनी ना बोलेउ, मेहरारू ना बोलेउ, डायरेक्ट देउरान बोलेउ, पतोह बोलेउ, या तो वीरेंद्र के मेहरारू बोलेउ। छोटका बड़का नाव धराई दो, सबसे ही नीक। हम ऐसा कहि के बोलाई थी, छोटका और बड़का कहि का। चप्पल? हाँ, चप्पल है। का चाहती हो? मार के नंबर छाप दी का गाले मा? तू हमारी उम्मीद नाई, हम्मे पूरा का पूरा निराश किहो बेटा। खाली हमारी उम्मीद नाई तोड़े हो। आज से तू हमारी बेटवा नाई हुआ। भुलाई जा भाई कि तू हमारी बेटवा हुआ। जा, जा यहाँ से चला जा, हम तुम्हारी शकल ना देखे चाहित, जाओ। ठीक है अम्मा, जाइत है, गुस्सा शांत होई ना तब तोरे लगे आई। जाओ, जितना दूरे होई सका उतना दूरे चला जा, बस हमरे पतोहिया के अपन शकल ना देखाया। अब खास कई के मैं दोनों चुड़ैलियन के तो बिल्कुल ही नाही। जाओ अम्मा, हमेशा पतोहिया से गुस्सा रहत रही, नाराज रहत रही, आज पतोहिया वाली। काहे के घुघटा ही तोर बिहल मेहरारू हुए जाने। दहिजरा के पूत अगर यही कुल मा फरक समझे लागे ते, तब आज बियाह कई के ना अउते आज। हमारी नाक न कटौते गांव भरे में हमारी इज्जत का रही जाई, फांसी लगावे के हमारे मन कहत है फांसी। जा, जा हमरे आँखिया से ओझल होई जा, दहिजरा के पूत जा। नहीं आइल समझ में बतिया। का करी, का करी हम हमारी पतोहिया, का करी? न रो सासू अम्मा, चला सबसे पहिले दखिनाही के समारे का, ओका भटकावे का है। आ कलुआ का खास कई, अब तक हमसे होई पाई तुमसे। सासू अम्मा हमरे भनक ना लागे दिया जावा जाई दखिनाही का कि वीरेंद्र दूसर बियाह किहे हैं। लेकिन मटकी आज नहीं तो बिहान दखिनाही का मालूम चल जाए। झिनकुआ के पापा, दखिनाही का मालूम चले से पहिले ना हमरे यहाँ दोनों जनी का पत्ता गुल कई देबा पत्ता, जानिया। मुसीबत का ऐसन हल करब, ऐसन हल करब कि कबो मुसीबत दखिनाही के लगे आई नाई। हाँ रे पतोहिया, चल, चल जल्दी से, नहीं तो बेउता होइहैं दखिनाही ललका। चला सासू अम्मा, चला। कहा बहिनी, कहूँ हमरे ही काली जबान के वजह से ऐसन तब नाई भय। वही दिन हम बोल दिहे रहन कि कहूँ तोर मरद ना कैले दूसर बियाह। हे बहिनी भैया लोग, अगर हमरे काली जबान के वजह से भय है ऐसन ना, तब तब दखिनाही हमार जबनिया उ काट ली। अबे रे दखिनाही, का भय, ऐसा काहे हथवा उठाए है ये? मार वार का भगबे है ये का? अरे हम हथवा यह नाते उठाए हैं, तुमसे पूछा चाहिए कि बड़े जने काहे घूरते है? कौनो कांड वांड तो नहीं कई के आए है या कुछ छुपावत है हमनी से? हम्मे लागत है कौनो ना कौनो कांड जरूर किए है। का सही मा? तोका ऐसन लागत है रे दखिनाही? लागत तो बड़े जन हमहू के ऐसे है। कहा बड़े जन, अब सच सच बोल देव, का छुपावत है? कहा बहिनी, एन्हन के आगे केतना बड़ी स्माइल कई लिया, लेकिन एन्हरे सच्चाई का पर्दा फाश कई देती ही फाश। कौनो बात ही नाई है, बस खाई ले तोहरे लोग खाना। ये कही थी है, अगर मोटकी तरकारी भात रोटी बनाए होती तो और नीक लागत, बस यह दाल भात, यह दाल भात। तरकारी भात खइहैं, मने रोजे रोज चटक मटक ये रथ खाई का, कौनो जरूरी है इतना चोख जिभिया कई लियो, हाँ? कहियो दाल भात खाई लियो प्यार से। मने बहिनी हमारी सास है, दाल भात चटनी दई दा, चुपाई मारी का खाई ली है पेटी भरी। शिकायत ना करिहैं पतोहिया यस बना, पतोहिया वस बना, लेकिन ये उर घर का मनई हिन हमरे। अरे दादा हो दादा, कहाँ ना गति दिमाग पकाए के रख देत हैं दिमाग। ये बहिनी, हम्मे कुछ कहव, टेढ़ कइला, बेढ़ कइला, अपने मेहरारू के मारित गरियाइत है, कुछ कइला, लेकिन आज दखिनाही के मुँहा देखी ते त हमरे बड़ा जोरी दरिया लागती है। यह जेरा कहती है, चीख चीख चिल्लाए चिल्लाए जाई का वीरेंद्र से हम कही, भैया तू गलत किहौ, और गलत गलत नाई, बहुत ही ज्यादा तू गलत किहौ। खरे मटकी हम खरती लाए है एरिये, सही कहे, ई दाल भात हमरे सरकत ही नहीं, अम्मा लाव दियो हम खाई। चुप कर दहिजरा के पूते, हट, हवा आवे दे, अपने पतोहिया खरती लाए न, दखिनाही पतोहिया खरती। हे ललका दखिनाही, तोहरे लोगन का खाए के रहा ना, लौकी का हलवा देखा हम बनाए हैं, बड़ा नीक बना, हम चखे बाटेन, ई के नाते कहेन, अपने दोनों देउरान के खवावत तो बनती है। हटा झिनकू का पापा, हटा, हम हरियन जाई दिया, रात चक्का बैठा रहते हो साड़िया से, हे नहीं। हे मटकनव हे, अगर हम साड़ होई ना, त तुहूँ साड़ का मेहरारू हो, भुलायव ना। हे नाही त भैंस कहूँ का, हमें साड़ बोलती हैं, साड़ी। पाई जाए बड़े जाने, हमरा बड़की जीजी के बारे में गलत ही ना बोले आओ, नहीं जानत ही नहीं। आगी लागे रे दखिनाही, हमरे जीभी का, हमें अपन ओठ सी लेबै ओठ, अब ना बोलब तोरे जीजी के बारे में, बतुआई ले तन्हरे, खाई ले तन्हरी। ए हमार ललका, ललका हो, देखा तुहा खाती बनाए हन हलवा, दखिनहा तुहा खाती बनाए हन, दोनों जनी खाई ले। काहे जीजी, कौनो त्योहार उहार हुआ? या जीजी, आज तुहार प्यार कैसे आवत हमन के ऊपर बहुत ज्यादा? कहा जीजी, कौनो कांड भा बाटे ना? कांड भा बाटे कौनो? तबे तू आज बड़ा प्यार देखावत है सासू अम्मा तू। उहे छोला भटूरा जन बनाया रही हो। गरियाती है बाप। हाँ, हमहू सासू माँ मिलके बनाए हैं। उ खनवा तो हमरे कुकुर का खवाई दिहन और गइया का खवाई दिहन और भैंसिया का, जानती, चौहा चहर का खवाई दिहन पूरा। काहे, बिरंदर नाई आइन का? नाई आइन, या होतिन त तुहा बताउतन ना। हे रे दखिनाही, हम तो चौराहा उराहा घूम आयन, नाई आए है बिरंदरवा। उ सारी झूठ बोलत रहा, झूठ। पतोहिया रे, आवे चाहे नाई आवे, हमारी प्यारी पतोहिया हमरे लिए सब कुछ हुए, बेटवा कुछ नाई हुई कुछ। लेकिन सासू अम्मा, हमारे भोली पतोहिया, लेकिन वकिन कुछ नाई, हाँ? लेकिन वकिन कह के तुम्हें मिली तो मिली का? चुपाई मारी का बस तू खाना खाओ, बाकी कुल हमारे पे छोड़ा, आगे आगे देखती जाओ, बूढ़ा तोहारी कैसे कुल संभारती है। ओके सासू अम्मा, लेकिन कुछ छुपावत उपावत तो नहीं हो? कौनो बात होए तो ही लगते बताई दियो, नहीं तो बाद में हमन का मालूम चला ना तो फिर जानी जाया। ये हमारे बहिनी, कौन बाती रही? बस इतना हमरा कहित है तुमसे कि तोहारे दिल कबो हमरे दुखाए नहीं देबै, कबो भी, केहू से भी नहीं। जानती हो ना, हमरे दुखाइब आ दूसर के दुखावे आई तो उनका लोगन का चाटा मारब, चाटा, तमाचा। बाप रे बाप, मतलब कि हमन का सुनावती है ना? हाँ रे दीदी, लागत तो उहे बाटे। गड़सवा पहटा देखन घुघुटाही क हमारी तो सुट्ट होई गए, सुट्टी। दहिया वहिया हमारे सुन्न होई गए रहा। जानती है, गर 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 कांपत रहा करेजवा रेजवा। ऐसा नहीं लाग कि जैसे हमरहिन के मारी। अच्छा, त बिलारा लो तोहरे लोग यहाँ ही? हाँ भैया, यहाँ है। घुघुटाही, वाह घुघुटाही, देखिए दोनों ही। आगी लगे भाई होत रहे कि दुश्मनी। भाग रे बसंतिया, भाग। हेलो, खाओ, दाल भात हरियन लाओ। लेकिन जीजी, हमार थरियावा, हमार खातिर तो नाई छोलेवा पुड़िया लाई। आओ खाबे रे हमार जुल्फाई पतोहिया। ले सासू अम्मा, हमार जियरा जियरा नाई हुए, हमारी नाई मन कहत है खाई के। खाब सासू अम्मा, हमहू खाब। ठीक ही है, चल पतोहिया फिर से लैया, तहू लैया अपन खाई ले, हाँ हम लैया आइत बाटा जुल्फाई खट्टी, चल। तोहरा लोग खाए के शुरू करा, हमरा जाइत बाटा, दन्न से लइके आइत बाटा। ये मटकाऊ, दुई पूड़ी हमहू खातिर लई आई, छोला लई आई तनी भर कटरवा मा। जान बाटा आगे खाई ले चुपाई मारी का, नहीं तो बहुआ छोरी का ले जाब मुनि का रख दिया भाई, जानी जाए आओ। खाइत है, खाइत है, परेशान कइके तू रख देती हूँ दादा, भूखा मरबू मर दे का, मरी जा तब विधवा होई जाबू। जा बड़े जने, तोहार इज्जत हमरो केतना नाई बाटा। अरे भाई, त तोहरे लगन का इज्जत ही रहबे करी, तोहरे लोग हुस्न परी हुआ, हूरी के रानी हो। हूरी के रानी नाई होथिन, जन्नत के हूर होत हईन। जा बड़े जने, का मेरी के तोहर दिमाग है। ठीक है, ठीक है, खाई ले चुपाई मार, माना बा छोरी ले बहालुआ, आ छोरी के लइका भागी जा, भाग। ए हमार ललका जीजी, हाली हाली पीस लिया भाई, हमन के लहसुनवा खापे जाए का परी। बैठाई दिया जावा जाई लहसुनवा, एक ठो काम से छुट्टी मिल जाई, फुर्सत मिल जाई, फुर्सत। हाँ, सही कहती है दखिना, हाली हाली पीस लिया जावा, जावा के बाद चली त है हमहू बैठाई आवा जाई लहसुनवा, जानियो। हाँ, धनिया बोई दिया जावा जाई, कहा त बनाए का आवा गा बाटे। पलकिया बोई दियो। ए ललका दखिना, हाँ, जानती नाई है, साग खाए के चाही, साग सेहत के लिए अच्छा होत बाटे। आ खास कई का पालकी, तब कटहवा बोई दियो, आ कटुइया बोई दियो। हाँ, हमार जीजी, जरूर, जरूर, काहे ना बोईबे? मने जब बोई जाता साग सब्जी मिलत है खाई के नीक नीक, इही अम्मा ठंडी मा। लेकिन ओसे पहिले तोहरे लोग चौरा पीस उस हुआ, तब कौनो काम जानी, खाए पी लिया, तोहरे लोग अपने शरीर ध्यान नहीं देती हो। चुपाई मार के काम करब, लेकिन खाना वतने ही खाओ, वतने बढ़ाए बढ़ाए। यहाँ हमें ठूस ठूस खवाई देती हूँ, मोटाई जाती है, आ तोहरे लोग दुबरा चली जाती हो, जैसे ही लागती है। कितना बड़ा गम हो गया है दोनों जनी का। हमको गम नहीं, हम किसी से कम नहीं, ओ जीजी तुम हो मेरी जान। तुमको गम नहीं, तुम किसी से कम नहीं, लेकिन फिर भी हो तुम मेरी पहचान। हे जीजी हमारी, जानती है, बढ़िया मंगनी पर मिला बाटे चौरा नय का। जानती है, अपने खेत में तैयारी नहीं भा, 10 घरे दौरे का परा, तब जाई का चटकीला बहिनी का जवन दौरानी है, वही दिही है। चलो उनका शुक्रिया अदा कर लिया। का शुक्रिया अदा करी हमारी जीजी? का शुक्रिया अदा करी? मने 2 सेई चाउर का बंधा डबल दिया का परी, 4 सेई दिया का परी, 4 सेई। लेकिन अब गरज बाटे जीजी, आ ई कहावत त सुनी हो, गरजिया पे गदहवा का बाप बोले का परत है। ए मम्मी, मम्मी, ये तोहरे एक ठो बेटवा है, आ तोहरे बेटवा के होते हुए कबो तू है के ठग ना सकत, घपला ना कर सकत, परेशान ना हो, वो 2 सेई दिया है तो बंधा 2 सेई मिली, 4 सेई भुलाई जाए। आ गदहा का बाप काहे बोले, सब अपने बापे का बाप बोली, अपने माई का माई बोली खाली। हाँ? देखियो हमार कलुआ कितना होशियार है। जीजी होशियार तो रहबे करी ने हमार बेटउआ। ए जीजी, बिल्कुल दखिनहा पे गा बाटा, यानी कि हमारे पे, अपने बाप पे गा होत तैहा बिगड़ी। हाँ, हमार ललका जीजी सलोनिया होशियार तो हइया हई, हर वक्त हम्मे कही, ए दखिनहा काकी, तुहें कौनो चीज का जरूरत पड़ी तो हमसे बोले, हम तोहरे लिए करब। हमार बच्चा बड़ी नीक हई, बड़ी नीक। कल्लू, ओ कल्लू। हाँ? का हुआ बड़की मम्मी? कौनो काम है का? तू करत का है मोबाइलिया में, आ? का करत है हो? का करित बाटे हमार बड़की मम्मी, गेम खेलित है, फ्री फायर। फ्री फायर खेलित है। अब बताई दे अब्बे तुहैं, बिगड़ौली औलाद हमरे दखिनही का। फ्री फायर खेला तुहैं का मिली? ई नाई कि पढ़ाई लिखाई करी। दखिनही रे, छोड़ मोबाइलिया, छोड़ वसे, नहीं तो हम छोड़बे अब्बे। तू तो सवाल हल करे खातिर मोबाइल हमसे मांगे रहे हो ना, कि मम्मी मोबाइल दे दिया, सवाल हल कइली, लेकिन ई नाही, तू गेम खेले लाग्यो, बहुत बहानेबाजी करे लाग्यो हमसे। ये बेटा भुलायो ना, हम तो पैदा किए ना कि तुमसे होशियार बाटे नी। दोबारा मोबाइल में गेमवा डाउनलोड किहो ना, त जानी जा मोबाइल हम कूच के बस ये पर रखा लोढ़वा से। ये हमारी मम्मी, तू कितनी प्यारी है, तू कितनी भोली है, अच्छी अच्छी है, तू सबसे न्यारी है। इस दुनिया से प्यारी कौन, वो मेरी मम्मी है। बहकाए ले गया कलुआ, ना बहकाए ले गया, अपने जाली में फंसाई लिहिस बड़की जीजी। तनी भर तारीफ ही का कह दिया था बेटा, हम मुँह से तारीफ ही सुनी, तो यहाँ गद गद होई जाती है, गद गद। आ जा हमार जीजी लोगे, तोहरे लोगन का का पता, लड़का जब तारीफ ही करत है ना माई का ना, तो माई के जेरक बहुत सुकून मिलती है, जैसे हमारे बेटवा करता है। हाँ? मुझको छोड़ो मम्मी जी, मम्मी जी मुझको छोड़ो, मुझे आगे जाने दो मम्मी जी। मम्मी जी मैंने बोला मुझको छोड़ो, ठीक ही है तो छोड़ो मम्मी जी, मुझे आगे जाने दो। भतारी काटा, भतारी काटा का बिटिया, हमारी जान चला जाई तब तुहैं हम आगे ना जाई देबै। तू हमारे घर बिरबुआवे आ बाटियो, हमरे बेटवा से कहि दो लइका चला जाए तोहरे लोगन का, हमरे घरे देखाई ना पड़ी ना तोहरे लोगन के घोड़ा नसिया हम छेद दिया बाय। ओ मम्मी जी, ये मेरा घर है, मेरे हस्बैंड का घर है, मैं कहाँ जाऊंगी? मैं नहीं जाऊंगी कहीं भी। अच्छा भतारी काटी, हसुआ बैंड क्या का कहती हैं रे? हसुआ बैंड नहीं बोलते, उसको हस्बैंड बोलते हैं, और उसका मतलब होता है पति, अपना आदमी जो होता है मनसेधू। तोहरे मनसेधू के हम जय करी, तोहरे मनसेधू के मारी के हाथ गोड़ तोड़ दिया बा, आ संघरी में तोहरा बीदा फोड़ दिया बा। जे हमरा पतोहियन के सामने आई गयू, तोहार पर्दाफाश भय, त जानी जाए तू है, इतना फास कइ देबे, इतना फास कइ देबे कि अपने माई लगे से गिरबू घापस से। मेरी मम्मी का बात मत करो, मेरी मम्मी इस दुनिया से चली गई हैं। हाँ, त तोर मम्मी यह दुनिया चली गई है ना, त तोहूँ के यह दुनिया से हम भेज दिया बा, हमेशा, हमेशा के लिए जानी जाए। अगर हमरे बेटवा पतोह पे आँच आवा, त तोका हम छोड़ब नहीं रे बंजरवा। क्या बोला तुमने? बंजरवा? ये किसको बोलते हैं मम्मी जी? अरे तो हाँ, अब्बा, देसी कौआ मराठी बोल। अब्बा जानी जाया, जान उठा उठा, यस पटकब, यस पटकब ना, कि तोहार। लेकिन तुम मुझे पटकोगी क्यों? मैं तुम्हारी बहू हूँ, बहू पे इतना अत्याचार करना अच्छी बात नहीं होती। मैं पुलिस स्टेशन चली जाऊंगी और तुमको जेल में डलवा दूंगी, अगर मुझ पर अत्याचार करने की कोशिश की तो। मैं मॉडर्न हूँ। मॉडर्न है या मॉडर्न है, देखो दादा। ई भतारी काटी यहाँ का करती है? हमरे ख्याल कलुआ देख लिया है, कलुआ। कुछ तो करे परी मटकनऊ तुहैं। नहीं तो आज दखिनही या तो बची या तो फिर बिरंदर। बड़ा गंभीर मामला है, का करी हम, का करी दादा? का हुआ बड़की जीजी? का भई जीजी? आय? का भई? कुछ तो नहीं भई रे दखिनही, कुछ नहीं भई। त चौरा पीस, डखोरा वाला बाटे, हाली हाली पीस, हाली हाली। ई का होत है? बड़की मम्मी हमरे रख छुपावत काहे ही मम्मी से? आय? कौनो बात बात है का? कौन बात बाटे? अगर हमार बड़की मम्मी ऐस करत ही है ना, त कौनो ना कौनो बात जरूर होई। अगर नहीं चाहती हूँ मेरे रोक हमार मम्मी देखे, त कौनो ना कौनो बात होई। हमार मम्मी से पूछे पड़ी, बड़की मम्मी से, कि कौन हुआ मेहररुआ। मना हमें लागत है कलुआ देख लिया है, दिया। छोड़ो तुम मुझे, छोड़ो, क्यों पकड़ कर रखी हो? तुम दोनों आखिरकार करना क्या चाहती हो, मुझे बताओगी? हाँ, तुम लोग मुझे छुपा क्यों रही हो? कोई मेरे आगे आ रहा है, कोई मेरे पीछे आ रहा है, तुम लोग आखिर चाहती क्या हो? कवन मेहरारू बोलत है हमारी जीजी? कवन मेहरारू? कुछ छुपावत हो जीजी तो बताई दियो, नहीं तो जानत ही नहीं ही हो। हमसे बुरा होई नहीं तोहरे लिए क्यों? आग लगे जब फंसी जाब, आज हम फंसी जाब। ई हमसे त गुस्सैबे करी, लेकिन ई कतल होई घर मा कतल। कहे रे भतारी काटी, कहे हमरे पतोहिया के भड़कावत है, भड़की जाई हमार पतोहिया ना, त फिर जानी जाई, तोहारी जानी जाई। उनको पतोहिया बोल रही हो, बहू बोल रही हो, पतोहा रानी बोल रही हो। क्या मैं तुम्हारी डॉटर इन लॉ नहीं हूँ? मैं तुम्हारी बहू नहीं हूँ? सकलिया देखे है सिसवा में, ते हमार बहू बने लायक है, हैं? ई जौन पतोहिया ही ना, हमरे मनपसंद के पतोह हुए। हम गए रहन रिश्ता लइके नन के घरे, अपने बेटवन का बेह लइके आए हैं अपने घरे। शादी बियाह भा बाटे हमरे आँखी खजूरे। आ तोका का मालूम शादी बियाह के का कहती हैं? पता नहीं कहाँ मुँह काला कइ के आए हैं। देखो मम्मी जी, मेरी शादी तुम्हारे बेटे से हुई है, तुम्हें नहीं मानना तो मत मानो, इससे सच्चाई बदल तो नहीं जाएगी ना? किया हुआ बड़की जीजी, का खुसुर पुसुर होती है? जाए दे रे दखिनाही, बड़की जीजी अगर कहती है कौनो बाती नहीं तो कौनो बाती नहीं। हाँ, बड़की जीजी पे यकीन ना है तुम्हें? ऐसन बात नहीं है ललका जीजी, बड़की जीजी पे यकीन हमें हमरे जनौ ज्यादा बाटे। हाँ तो पीस चौरा हाली हाली, खल्लास होई जाए, खाना पानी खाई के हमरे जावा जावा जाए, लहसुन बैठा के आवा जाए, जानती नहीं हो, चौरा पीस के रखे के बाटे, हमन के औरो काम काज बाटे, अभी लहंगवा न खरीदा गवा गए हमरे। हम तो बरत वरत न रखब जीजी, दहिजरू के पूत धोखेबाज, ऊ खातिर हम बरत रखब? बिल्कुल ही ना रखब। हाँ नहीं तो। ये दखिनाही, ऐसे ना बोला, मैं चाहे जैसा हुए, लेकिन तुम्हें बरत रखे के पड़ी। घर का पतोहन का रीति रिवाज हुए हमरे, कुल पतोह संगरी बरत रखती हैं, संगरी बरत तूड़ती हैं। ये बड़की मम्मी, बड़की मम्मी है, हमारी मम्मी नादान है, हम समझाई दिए। हाँ बेटवा, तू होशियार है, हमारी लाल मम्मी का समझाई दी। वो कुल तो ठीक है हमार बड़की मम्मी, लेकिन वसे पहले तुम्हें हमें समझावे के पड़ी। हमें आखिरकार ई मेहररुआ हुए के, जेका तोहरे लोग मम्मी से, ललका मम्मी से छुपावे चाहती हाओ। लागत है एकरे मन में सवाल ही है कुछ ना कुछ। तुम लोग क्या कर रहे हो मेरे साथ? क्या करना चाहती हो तुम लोग? उहे करे चाहिए तोहरे संगरी, जौन आज से पहले तोहरे संगरी भय नहीं है। कबो तुहे केउ समझाए वाला रहा नहीं, लेकिन हमरे घरे आई गई तो समझाए वाले या कि ना? हमरे घर भर हैं, खास करके हमरे दुइ ठो नंदी हैं, उनके लोगन से जो सबक सिखबू तो हमेशा हमेशा के लिए घर से दूर ही चली जा। वाह, तुम्हारे कहने का मतलब कि मेरे पास सिस्टर इन लॉ है? अभी सिस्टर इन लॉ पिन लॉ का होत है बूढ़ा? अब हमें का पता का होती है, ई बहुत हाकती है, इंग्लिश हो झाकती है, कही तो बाटे देसी कौआ मराठी बोल। चलो अच्छा है, तुम लोग मुझे मानती जानती नहीं हो, मुझे कभी भी अच्छे से नहीं देखी हो, मेरा काम नहीं देखी हो, इसलिए तुम लोगों को मुझे हमेशा से लेकर गलतफहमी हुई है। लेकिन तुम लोगों का मिसअंडरस्टैंडिंग जो है ना, वो मैं दूर कर दूंगी। तुमको पता है, मैं इंग्लिश बहुत ज्यादा पढ़ी हूँ, मेरे बहन से भी ज्यादा, इसलिए मुझे आती है और मेरे बहन को कम आती है। तोरे इंग्लिश का जय करी, जानती है जहाँ हम रही थी यहाँ समैया, यहाँ टाइमवा, जौने गाँव में हम रही थे वहाँ इंग्लिश जाए भाड़ मा। हिंदी, हिंदी, वह शुद्ध हिंदी बोली था हमरी अपन भाषा। हमन के भाषा गवारी तक कहे ना, नहीं तोहर जबान खींच के तोहरे हाथ में ना धई दिहन, त हमहू वीरेंद्र के भौजाई नहीं। और हमहू भतारी काटा तोहर हाथ ना उखाड़ लिहन, त हमहू वीरेंद्र का माई नहीं। तुम लोगों की जो गाली है ना, वो मुझे बहुत फनी लगती है। तुम लोगों का मतलब क्या माजरा है, क्या मामला है? माजरा मामला जानी हम, सासू अम्मा, हाँ, पकड़ के हथवा उखाड़ ले, उखाड़ ले, पकड़ के हथवा। ई हमरे दौरान के मरद पे डोरा कैसे डाली से डोर काट दे हमेशा हमेशा के लिए जिंदगी ये का। अब ये क्या होता है? इसको इंग्लिश में डेथ बोलते हैं, I kill you। ये तुमको इंग्लिश में पता होगा, लेकिन मुझे हिंदी में पता है, मैं तुम्हें मार डालूंगी। का हुआ बड़की जीजी, केका डांटत हो, गरियावत हो, इंग्लिश में बोलत हो, I kill you? हाँ जीजी, केका गरियावत हो? कुछ नहीं रे ललकी, दखिनाही बिलार हुए भतारी काटी, तभी ना से आई कहीं म्याऊं म्याऊं किया है। देखो ले हाल, अब मैं तुम्हें कैट भी लगने लगी। मारा बड़की जीजी, मारा। हमें बिलार उलार से तो सख्त नफरत बाटे। आज दूधा भतारी काटिन कहूँ ढड़काई दियती है, त कहूँ कूद जाती है, मछरी वछरी बनावा वही मा। अरे हमारी जीजी तब की जानती है, बड़े जने 2 किलो का मछरी लेके आ रही, खड़ा मछरिया लेके घिर्राए ले गए रही। का बताई हमारी जीजी बिलार उलार तो बड़ी खतरनाक होती। मार के बैलावा मारा। अब ये लोग कौन हैं? तोहार सौतीन। गलत है सासू अम्मा, हमारी दखिनाही ना सौतीन हुए, सौतीन तो ई भतारी काटी हो। हाँ? अब सौतीन किसको बोलते हैं? उ हमहू के ना मालूम का बोलत है इंग्लिश में, काहे कि तोका इंग्लिश ना मालूम होई, त ते समझ बूझ ली है। और हाँ, आज के बाद ई दोनों मेहररुआ बिलगाती है ना, ललके दखिनाही हमार दौरान हुए, एनन के आगे आया ना, न तो नट्टी दबाई देबे, मरी जाबे, खल्लास होई जाबे। वाह, तुम तो मेरी जेठानी हो ना, बड़ी धाकड़ हो। तो अबहिन यहाँ हमार धकड़पन देखे हयू, अबहिन टेढ़ईपन कहाँ देखे हयू? टेढ़ईपन जब देखाई देबई ना, त रउआ रउआ ठाढ़ी होई जाई तोहार। चल पतोहिया, ले चल एका खींच के, ले चल एका खींच के ना, हमार पतोहिया देख ली, ले चल।